बाप रे बाप, एक काम करा। का रे दीदी, ओके तो कहि गवा रहा कि छोट छोट काटे बिना, उ तो इतना बड़ा बड़ा काट के चला गवा बा। हाँ रे, ओके हम कह रहे छोट छोट बोटी के काटे के, ओकर बाद हुआ चूल्हा में लगाए बिदा। ई तो बड़का बड़का काट के। फोन लगा, फोन लगा। फोन लगा, बताए उनके सब नदी गाड़ू लोग के। उठाई बा, उठाई बा। हेलो, कहो तोके हम कहे रहे तोके सबके एकदम छोट छोट बोटी के काटा, और तू इतना बड़का बड़का काट देहे है यार। अरे तो हम्मे खटिया के पाटी या गोड़ा ना बनवावे के हो, सीढ़ो पाटी। हम्मे चूल्हा में लगवावे बिदा काटे खा, कटवावे खा। हाँ, ई तो जगहवा ही देख के हमरे याद आई गवा। अब भाई दीदी से अब इतना बड़का बड़का काट देहे है, अभी कैसे थुआ होए? ए दीदी। चिरवावे खा एके, तू आए के काम कर, छोट छोट बोटी कइ द्या। बोटी के बताई पैसा देम, पैसा देम ना, 1 रुपया का समझ ले जाया। ऐसन कहत हैं जैसे कि कौनो मुर्गा उर्गा हवा के बोटी कइ द्या। अरे हाँ, एक में तो कम से कम तीन बोटी होए, एमे चार ठे होए, एमे तीन ठे होए। कुल आए छोड़ छोड़ कइ दे तब पैसा देब। आए हुए को छोड़ कइ के वैसे ले पैसो अपन ले चला जाया। हाँ ठीक हो, बिहान आया। उ कहे सब बिहान आई, बिहान आ तो छोड़ हाँ, तो ऐसन बतियात हूँ, ऐसन लागत जैसे कौनो मछरी मुर्गा हउए बोटी करवावत हूँ। ई बोटा हौ, बोटी न, लकड़ी के बोटा हौ, ई बोटी ना हौ। हे दीदी देख, उही पकड़ान रही ना हो, ओकर का नमवा बाटे, जन तोरे गौवा में बारे। अरे, हमें देख ओकर नमवा ना याद आवता, ओकर बियाह होइ गया ना। तोहके याद हो ना? उ याद हो ना? जैसे ई याद बा कि उही उ पकड़ान रही। ई कुल तोरे बहुत ज्यादा याद आवत है। छिनराईपन वाला बात करे में बहुत तू आगे रहत हो। और कोनो काम का करे ने, उ कुल ना समझ में आए, ना सुनाए। तो जब हम रहे तबे उ पकड़ान रही, तब हमरे अबही के यहाँ आए हैं, तब हम और ई बताओ, अब घर में कौनो चीज हेरात, खोजात या कौनो सामान धई देत है, और ओके पूछे लागे कहाँ हो, तो अभी मैं ना याद हो, भुलाए गए। और ई कुल बतिया बहुत ज्यादा याद बा तोरे। अब सामान कहाँ रखी जात है दीदी, इतना ना पता चला। अब ओकर हमही भर ना, वो तो पूरा गाँव भर जानत है ना। हाँ, सही बात है, ई कुल तोरे बहुत ज्यादा ही बेकार था, हम जानत है। अब एक काम कर, टेंगारी ले और ई कुल छोटका छोटका एकदम काट, चल। काव काटी? ते ओन्ने एका काटी है, उ ना काटी है बड़का बड़का, जौन हो झलसिया, झलसिया काटे को अपने सबके। तू का करबू? बताओ, रस्सी लेके आई? हमके कहे रहू का रस्सी लियावे बदे? हम टेंगारी लेके आए हैं, खाली दुनो हाथ झुलाओ, चली आओ मोबाइल लेके खपड़ा ये, इना कहू रस्सी लेके आई, रस्सी ले हाथ जर जात रहता है। तो तू हमसे बताए रहू कि रस्सी लेके चले के बा? ई पता रहा कि लकड़ी आरे चलत हई। हाँ, ई तो पता रहा कि लकड़ी चल, ओढ़नी दे, ओढ़नी दे, तो ओढ़नी बांधा। नाही, ओढ़नी हमरे बनबू, नया नया ओढ़नी खरीद के लिया ही, उनके लकड़ी बांधे बदे के। चली, चली है, चली आवा। हाँ, ठीक, हम जाते लेके आते, एक बस्ते काट के बनाए रहो। हम जाते लेके आवत ही। तोहरे आवत भरे में हम एक बोझ हाँ, एक बोझ काट बनाए रहो, आवत ही, हमारे बताई के तक हम खूब बढ़िया से। हाँ, तू जा, हमसे जितना कटाए हम उतना ही काटब कि बढ़िया है ना, एक बोझ काटब। दिल के दुनिया में। अखिए फोड़ जिन चला, अखिए देख के चला, अखिए खोल के, समझा? ऐसा लगा था। डार्लिंग, हमारा अखिया तो एकदम बढ़िया देखात हुए। हद तेरी बहन, बियाह करबा का? अब बढ़िया लाग कि नहीं? तोहरा ही नहीं देखात, हम तो देख के चलत हई, तोहे देख के आवे के चाहे ना। हाँ, हम आँख मूंद के चलत रहे, तू खोल के चलत रहा ना, का करे हमरे अच्छा, ई बताओ, देखा, यही रोड है, यही रोड के सामने आवत रहे, तू ही बगले से आवत रहू ना। छेड़ो मत ना, ऐसे पकड़ लेवा, समझा? कैसे पकड़े है? कैसे पकड़े? पकड़ के बताओ तनी, पकड़ के बताओ। अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। तोहरे बचन छिनार ना है, समझा? रास्ता जाता चला जा, एक तो सुख नहीं लागवा भाई। अबले के देखा, पता ना इतना देरी से गा है, नाई, नाई। अब हाँ, अगर हम गई होइत ना, आई होइत ना, तो घरे चली जाउतिन, लतियावे लगतिन। बात तो सही। हाँ? क्या माल है यार। मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। धड़केला तोहरे नावे करेजवा, करेजवा। कुहकावा ना करेजवा, अब बोल। कुहकावा ना हो। हे डार्लिंग, कहिया होई हमनी के मिलनवा, मिलनवा बिनु। गलत समय पे सार फोन आवत है। वैसे ही का वैसे यहाँ केथा बिदा आई है? आ? वैसे यहाँ केथा बिदा आई है? यही हम देखे तू अकेला कैसन झूर दतुअन काटत हऊ। ई तोहके कौने ओरी से दतुअन दिखाता? अरे मतलब दह में, हाँ, एक बित्ता, मतलब दतुअनिया तो एक बित्ता काट जात है नाप नाप का के। एक बित्ता के लकड़ी चूल्हा में ना झोंक जाता है? नाही, ई चूल्हा में झुकाए का? हाँ। अरे खेल खिलौना वाला थोड़ी चूल्हा हो गई कि इतना नान नान काटत हो, इतना बड़ा बड़ा चूल्हा में लगत है कि वही। इतना बड़ा बड़ा लगे बिना ना, या जे पे बैठा है गाड़ धर के, ऊ बा है। इतना मोट नाई लागत जितना मोट तू सोचत हो। छी, छी। का भा? हाँ, ओ चिरई उड़त की आगे से ना, ओ कौनो टेंशन ना तोहरे पास ना। हाँ, तोहे केहू से प्यार होए वाला है, एकरे वजह से चिरई हग के गई है। हाँ, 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 तोहरे आसपास नजर घुमावा, जरूर हो जाए। हाँ? देखा? देखी, तोके देखी, तोके देखी। कौनो बात ना है, दोस्ती यारी में इतना होत जात रहत है। दोस्ती यारी? हाँ, हाँ। अब का, हे देख बुढ़वा, उठा दे हमार टेंगारी जल्दी। देखा, देखा, इतना मतलब घना जंगल में इस तरह नाय बवाल के साथे। अब देखा, हम कितना नाय त आदमी है और तू हो, मतलब हम लड़का है और तू लड़की। अकेल जंगल में ना इतना लड़कन के छेड़ब ना सही बात ना है। अबे साले। हम तोहके छेड़त है, हम तोहके छेड़त है कि तू हमके छेड़त है यार? देखा, तुम्हें एक चीज बताई दे, हमरे अंदर के अबही जान तू शैतान ना जाग हो, नहीं तो जान तू बहुत उल्टा सीधा हो जाए। अब का हो जाए? तोहे डर ना लागत जंगल में? अरे तोसे कवन डर लागे रे बुढ़वा? लागत हो कि अबही का हमरे बारे में तू कहानी ना जानतू का? जानित है, तोहार नाम पीके बा है। तोरे बारे में हर एक किस्सा जानित है कि तू गांव में कितना बदनाम है अपने छिनरपन के लेके। ठीक बा, हम जौने गली से गुजरी थी ना, वही गली गली से तोहार नाम पुकार जाता कि अरे मारो लतखोरवा, छिनरहवा, बुढ़वा, पिकवा, मरू ना जाता, अगर मर जाए तो बहुत बढ़िया रहत, अपने पूरे गांव के पाप धुल जाते। यही बात है कि सब हमें याद करत ही के नाते हम इतना जवान हमेशा बना रहते। अब तू सोचा कि हम ऐसन इंसान है कि पूरे गांव के आदमी हमें हमेशा याद करत हैं। तू सोचा पहले। उ का हम ना तोहके ऐसे याद करत हैं, काहे के कि तू एक नंबर का गिरा हुआ नीच और छिनरा इंसान है यार। अगर ऐसे बात करता हूँ ना, तो लागत हमार छिनरपन तुम्हें दिखावे के पड़े। काउ दिखावे के पड़े? आ? काउ दिखावे के पड़े? अगर तू ई सोचबा कि तोरे ई लाई चुपरी वाले धमकी से हम डर जाब ना, तो हम डरे वाली ना आई है, ठीक बा? चला अच्छा, तोहे धमकी ना देत है, वैसे प्यार से कहत है, डार्लिंग, एक चुम्मा दे दे। चुम्मा? हाँ। चुम्मा? चुम्मा? चुम्मा चाहे? चुम्मा चाहे? एहर के मुँह करा देई तोहके चुम्मा। ना देबू चुम्मा? हाँ? ए बुढ़वा, हमार हाथ छोड़, हाथ छोड़ रे बुढ़वा हमार। ए दीदी, दीदी! रही जा, आवे दे हमरे दीदी के, अब तोहार हम बताई तोहके। ए दीदी! कुछ हम नहीं करते, अपने दीदी का बताओ। दीदी, जल्दी आ! बैठा है, हम भागब ना, हम बैठा है। अरे बुढ़वा, ताई, ए दीदी, तुरंत, तुरंत के बुढ़वा पकड़, मोबाइल पर दीदी, ये हमार। देखा, ई ना। ए दीदी, बुढ़वा आइ के हमरे संगे जबरदस्ती हमार बलात्कार करे चाहत बा। हाँ। ए पतोह, देखा पहले, तू सुना। पतोह का, पतोह, पतोह है, पतोह, पतोह है। पहले, पतोह है। पहले सुना तू हमार बात। देखा, हम कुछ करे नाई, हम आए खाली पूछत रहे, का करे बैठी हो यहाँ जंगली जानवर। दीदी हमार हाथ पकड़े थे। तू कितना बड़ा छिनरा है, गाँव पूरा नाम से नाम बाटे, तू कितना बड़ा छिनरा है, जाने तोके हम। हाँ? करे? का करत रहा? कुछ नाई करत रहा दीदी, यहीं बैठा रहा, लेकिन हमार हाथ पकड़ लेहे रहा। हाँ? तो और पहले ना चिल्लाए के, हाथ जब पकड़े, रहू। तो जब पकड़े तब ना चिल्लाने हैं। तो और डायरेक्ट हाथ पकड़ ले। और का? तब चिल्लाने हैं। एक नंबर छिनरा हो तू, जब देखू हो का आवत बुढ़वा, तब तो चिल्लाए के आए ना, गाँव भर में केहू छोड़े बा? भगवान, उ जब हमरे पीछे से आवत रहा तो हम ओके देखित कैसे? जब यहाँ अकेल रहो तो आगे पीछे तोके देखे के चाहत रहो कि हाँ, केहू आवत जात त नहीं। अब मतलब कि हम लकड़ी काटब छोड़ के पहिले आगे पीछे घूम फिर के देख ले केहू आवता कि नहीं आवता। अँखिया से देखे रहत हो, बस ना देखे के रहत हो, काम करवाए हो तो आँखी से देखे हो। अगर हमार हाथ ओत कट गया हो तब? और सही रहा। हम आवत रहे, हम और रास्ता मिले रहा। ई बुढ़वा? और का, एक नंबर छिनरा है बुढ़वा। ए दीदी, कुछ भी कहो, ई तोरे गाँव के जौन बुढ़वा बा ना, बहुत एक नंबर का छिनरा हउवे, जान ले। आज तो हम बाल बाल बच गए, और नहीं तो ई आज तो हमरे संगे का करते भगवान। खाली हाथ पर सब कुछ करे से। खाली हाथ ही पकड़े रहा, और चुम्मा मना ले रहा। जब कह दिया कि खाली हाथ भर पकड़े रहा, तबे हम चिल्ला तू पता कैसे कैसे छोड़ दे, केहू छोड़त नाई नहीं के। केहू के छोड़त नाई? और का, गाँव भर में केहू से छूटा बा? कैसे हमें लखत है? समझ गए। तब तो एकर मतलब इतने समझदार रही होतू ना, जब बुढ़वा आवत रहा तब तुरंते बोलाए होतू हमें। समझ गया। हम ई समझ गए कि जब उ केहू के ना छोड़े बा, तब तो तोहू के ना छोड़े होए। हाथ हमें पकड़े रहा, हमहू पकड़े रहा। पकड़े भर रहा। पड़ाका मारे ना, तुरंते भाग गए। तू छोड़े वाली बात करू है ना कि केहू के छोड़े नाई बा। तोहरे मते हम छिनार ना है कि के कहाँ पकड़ा रहा, के कहाँ चुम्मा दे रहा, के कहाँ फोन बतियावत रहा, के कहाँ नंबर दे रहा, कुल याद बा, कुल बतावत है, कुल जानत है। अब के कहाँ नंबर दे रहा है, उसे हमसे का मतलब? हाँ, हमें अपने आँखी देखे रहे कि वहीं पकड़ान रही, तब हम कह दे। हाँ, तो कुल तोरे बहुत ज्यादा ध्यान रहत ना। अब आए उ जगह देख ले, याद आइ गया। एक काम करे दीदी, कुल बात तै छोड़, तै चुप मार के आपन लकड़ी काट, हम जाती हूँ सामने वाली डार घेरा के लेके आवत है। जो लेके आ लपटी। अरे भगवान। ई वाली डार सही बा। कहाँ जाइबू चिरई, नजरिया बचाई के? ए बुढ़वा। कहाँ जाइबू चिरई? छोड़ दे बुढ़वा। ए, कायदे से, एक मिनट। का बोले रहू? का बोले रहू? का बोले रहू? हाँ? बुढ़वा के का कही जात है तू? बस में कई लेबू, हाँ? मारू है जवन तू सोचत हो बदला न लेब। ई बुढ़वा ने जे जे आज तक पंगा लेहे है, ओके छोड़े ना हो, और तू कहाँ से ले पाइबू, हाँ? ए बुढ़ऊ, देखा, वो हमसे गलती से निकल गया रहा। गलती से? अब हम ना बोलब, तू जा। पहले ये हमें बतावा तू कि इतना दिन से रहा तू गाँव में, हमरे बारे में जानबो करा तू, और इहो कहा था तक कुछ ना कह पाइबे। हमें तू चैलेंज करत हो? हाँ? तो मजाक करत रहे। मजाक करत रहे। अब तोहसे जो मजाक करा, तो कैसे करे जावे? हाँ, हाँ। छोड़ दो। छोड़ब न। अब एक बात है कि अब हमें चुम्मा देबू, तब ही छोड़ब हम। अब हमें चुम्मा एक दे दे तब। हम न देब चुम्मा उम्मा। आय, एकर मतलब न देबू चुम्मा न? ना। तू चाहत हो तोहार इज्जतियो हम ले लेई न? आय? बोला, जल्दी फैसला करा। का दिमाग, का कहू है? कुछ ना, चुम्मा चाहे ना? हाँ, चुम्मा से काम चला ले तोहसे। हाँ, ठीक बा, हम चुम्मा देवे बिना एकदम 100% तैयार है। पहले हाथ छोड़ा हमार। हाँ, हाँ, छोड़ दे। इहौ हथवा छोड़ा। अरे, तो हमका चूतिया उतिया लौकत है का तोहैं? चुम्मा। तोहार कसम बुढ़ऊ, जाऊ अगर यहाँ से भागी, अगर भागब तो तू ही बतावा, का गाँव छोड़ के भाग जाब, अपने दीदी के घर छोड़ के भाग जाब, या जंगल छोड़ के भाग जाब? लकड़ी लेवे अइबे करब, हाँ, ईंधन काटे अइबे करब। लेकिन हमरे प्रति तोहरे आँख में डर ना देखाता, चालाकी देखाता, समझत हऊ ना? पागल है बुढ़ऊ, अब देखा, अब का देखाता? अरे हाँ, सही कहा था, ये तो प्यार देखाता, लेकिन एक हथवा छोड़े, एक ना छोड़ब, चुम्मा तब जा। तब, हाँ? ऐसे नाई, हाँ। हम एह बदे कहा थे छोड़े बदे, जौने तू छोड़ दा, त हम ओढ़नी ओढ़ाए के तब तोहके चुम्मा दे। और काहे के कि जब ऐसे देब ना, त केहू देखबो न करे, और नहीं अगर ऐसे केहू देख ले, त तहार फिर बदनामी होए गाँव में। ओइसे बात सही है, चुम्मा वाली बात है, कहीं जाने जाल में फंसी है, चुम्मा लेके छोड़ दे, नहीं ज्यादा बवाल हो जाए। हाँ, हाँ, चले वैसे इतना जल्दी मान जाबो तो, हाँ, हाँ। तू हमसे प्यार से बोला होता पहिले, तो हम जल्दी से मान जाए। तू आए के हमरे साथे छिनरपन करे लगा, तो हम ये सोचे कि तू अच्छा आदमी ना है यार। अरे हथवा छोड़ दा, कतो भागत है, देखता ना खड़ी है ही। अच्छा, तो वैसे भी जानते हैं, हमहू ना सोचत रहे कि एक न एक दिन छिनरा बुढ़वा से मिल के पहिले देख लेई कि उ कौने में का आदमी बा, कौने में का ना। लेकिन मिले के बाद पता चला कि तू तो बहुते खूबसूरत, बहुत हैंडसम और खुशदिल इंसान है यार। हाँ, तो खाली आराम से एक चुम्मा दे दे, तो छोड़ दे, कौनो दिक्कत नहीं। ना, आँख मुना। हाँ? आँख मुना, हम ओढ़नी ओढ़त है बुढ़ऊ। हाँ, तो ओढ़नी ओढ़त हो, तो आँख का मुने जरूरत हो गई। पागल है या का? ऐसे करबा त हमरे लाज आए ना। अब तू ना देखबा त हम फट से दे के भाग, मतलब कि दे के ओकरे बाद एहरा दे दे, बेहरा दे दे। हाँ। हाँ, ठीक है बे, ओढ़निया ओढ़ावा, हम पकड़त है ना, ओढ़ावा ऐसे। हे भगवान, तू आँख मून के खाली ऐसे कह के नहीं, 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 आँख मुने वाला ना, जब ओढ़नी ओढ़ते हो, के देखे तुरंत दा, तुरंत जा, जल्दी देबू, हमरे लाज लागत है, हम कैसे, अब पहली पहली दइया देत है ना बुढ़ऊ, यही के नाते लाज लागत है। हम ही पहली दाई देत हूँ। और का? अरे साला, तब दा, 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 जल्दी दा, जाई हो। का पता कि हम अपने बॉयफ्रेंड से मिल चुकी। का कहत हो? कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, तब ओढ़निया ले आवा, ओढ़निया दा, हाँ, ले आवा। अखवा मुना पहले तू। नहीं, आँख मुना तो भाग जाबू तू, हम जानत है। भागब। इतनी देरी से हाथ छोड़े हैं, हाँ, का चला तो पहले गाल में दा, हाँ। हैं? अखिया मुना पहले। हाँ, चला। ऐसे कर। आओ नदी गाड़ी, तोके चुम्मा ना, तोके लाते लाते मारा मिलते ही। पहले अपनी दीदी के ले। मेरे साथ अन्याय हुआ है। अरे, त हमरे साथे गद्दारी, ई बहुत महंगा पड़े तोहैं, टेंशन जिन ले। आवा तू डरिया आने, टेंशन का हो गई, यही अगोरब फेर हम। आज तोहैं सबके तो बताइब हम, हम्मै कवन दिक्कत है, हम तो यही कुल काम में तो घूमबै करी थी, यही कुल काम से। अब यही पेड़े के तरे चली, एहर ढुका रहब, जैसे अइहें दैया छोड़ब नाहीं। ते कर लकड़ी आने गए रहे कि कहूँ धावड़े उड़े में धुआं करत रही? अब हमार बात सुना, ए दीदी, हम उहाँ लकड़ी आने गए ना, हो छिनरा बुढ़वा नदी गाड़ा हुई लुकाए के बैठा रहा, पता नहीं कहाँ से। हम जैसे गए वैसे ही आए के हमारे हाथ पकड़ ले। अब हमके कहा तो जबरदस्ती कि तई हमके चुम्मा दे, तबे तोके छोड़ब, नाहीं तो छोड़ब ना। ये जान ना। नाही, पहले पूरा बतिया सुनबू। ये जान ले दीदी, आज आपन जान कैसो हम बचाए के आई है। ओके बुढ़वा के हम कहे कि बुढ़ऊ तू खाली आपन आँख मुना, हम पक्का तोके चुम्मा देब, पक्का चुम्मा देब। पक्का चुम्मा दे दी तै ना। हम जानत रहे, हम जानत रहे में तोरो कौनो न कौनो काम बा जरूर। काहे से तोरो बुढ़ऊ के जोड़ तो मिलत है, कहूँ छिनार, उहो छिनार, दुनू मिला। तो ए दीदी, पहले हमार बतिया तो सुन। हम ओके कहे तू आँख मून ला, ओकरे बाद हम तोके चुम्मा दे देब। उ मानत ना रहो कि बहुत भरोसा, बहुत विश्वास दिलाए है। तब आँख मुनाए तब चुम्मा दे का हुआ, जने देखा ही ना। हमार बतिया तो सुन पहले। हाँ, ते कुल में तू आगे हबो को सुना। तब हम ओके कहे कि तू आँख मुना, उ बुढ़वा जैसे ही आँख मुनिस, वैसे ओके हम धकेल के उही ओथुआ कौन काव लेवे गए रहे लकड़िया, उही के ऊपर बुढ़वा गिर गया और हम जान बचाए के अपन भाग के चली आए। लेकिन मना दही? नहीं, ये समझावत है कब से, त कहा था इनकी चुम्मा दे के चली आए। खुद है बुढ़वा पटाव के चक्कर में हो। उ एको लवंडा वंडा ना पटत है कैसे ना, तो बुढ़वा के, हाँ, तो लवंडा ना मिलत है ना। तो बुढ़वा के चक्कर में हो भी, काहे से तय बुढ़वा एक जैसे हाथ जोड़ तोड़ मिलत रहा दोनों जने के। अच्छा, इतने उठा बना, चली जा, तो वहीं लेके चली जा, बता। हाँ, तो हम ऐसा है ना कि वहीं पटक के मार के आई। हाँ, तो जा, जा, पता चले अब है। हाँ, तो हम जात है और एक बोझ लकड़ी काट के रखे रहो। हाँ, तू जा, हाँ। जा। तू का हम ऐसा तैसा समझे तो तोरे मत हम भाग के ना आए, देखो फिर वहीं। जा, जा, अब हाय जात हऊ ना, तब पता चले, जब बुढ़वा ओके पकड़ के निचोड़े तब। हमसे का करे, हम आपन लकड़ी काट के रख के ले जात है, भागब घरे। खाले कह दे, एक एक बहाना हेरे रही है, बहाना हेरे रही है, ई ना कि हाँ, कौनो काम धंधा करे। पता कर दे। का रे? का कहत रहू तू सब, आय? तू सब आज का कही जात है? हमें बहुत तंग कर चुकी हो, समझू? अच्छा। बहुत तंग कर चुकी हो। अच्छा ना है, बहुत ज्यादा। और तोर बहिनिया आई हमें ठेल के गई है, आज चुम्मा दे चुम्मा दे के गई ना? अरे नाही, चुम्मा दे के बहाना कइ के गई है। अब तोहार हम रेप करब, ई के भाइयों ना हो। अरे कहाँ है रे कजलवा? यहाँ जल्दी से दौड़ के दमाद तुरंत दाम। दीदी कैसे चिल्लाता? दौड़ रे। छोड़ ना दे। छोड़ दे, बुढ़ऊ बाते में चिल्ला दे, चिल्ला दे। चिल्ला तू का? अरे कजलवा दौड़ रे। का करिए? अरे भैया रे, भैया रे, भैया। अरे बाप रे। ई गाड़े, ओ दीदी, चाप एके, चाप जल्दी। हे। करे नदी गाड़े, बोल, बोल ए, गई। मोटकी कहा थे, छोड़ देता। रुक, पकड़, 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 पकड़। पकड़, रेप करबा ना? हाँ? रेप करबा। कहा थे, देखा, हम बतावत है। रेप करबा ना? ए, तैके हम छोड़ दिहे, तई भाग के धोखा दे गई है ना? तू छोड़ दिहा है। मार देबी हमें का? हमके तो पकड़ी न पाया और छोड़ दिया। ए, देख बुढ़वा, ज्यादा अपने ना। रेप करबा ना? ए दीदी, भाग चल, भाग चल दीदी। अब दीदी गाड़ू, गाँव के कौनो मेहरारून के आँखा उठा के ना देखबा, तोहार आँखा ही फूट जाए अब। रेप करबा ना? रेप करबा ना? नहीं, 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 नहीं। एक काम कर, अब इनका रेप न कर जाए। आ। रेप मत कर, हम बुआ टेंगरिया लेके आवत ही, इनका समनिया काट दे। चल। का दीदी बलात्कार कर बुढ़वा के। मार। ए दीदी, मेरे जगह ये मार। और मार, और मार। मार। एकर बदला हम जरूर तोहन दूनो मिला से लेब। जैसे हमार अंडा सही होए, फिर हम वापसी आइब और तोहार सबके ऊ हाल करब ना कि तू सब जान।